काहे जलाए उलाए के कौनो समय है? अरे मस्त है। चुप रहता। मगर देखो, देखो, केहू जुड़त है ना, केहू न कोई जुड़बे करे। हाँ। और बाहर के लिए कह देना। Good morning. आप लोगों को प्यार भरा गुड मॉर्निंग। की है सर जी? कुदरत के खूबसूरत नज़ारा, कुदरत के खूबसूरत बोला, हम ना बोल पाए। बोला। खूबसूरत नज़ारा का है? नहीं, हम ना बोल पाए, तू बोला, इतना बड़ा बड़ा नाम बा। ई नाम। वेलकम भैया, कुदरत के खूबसूरत नज़ारा जी, वेलकम। कैसे हैं राजकुमार जी? वेलकम। अमर सिंह जी, गुड मॉर्निंग भैया, कैसे हो, कहाँ से हो? राजकुमार भैया, आप कहाँ से हैं? गुड मॉर्निंग सबको, तहे दिल से गुड मॉर्निंग। सुबह का प्यार भरा गुड मॉर्निंग। सुचिता इलाहाबाद किचन जी, वेलकम। कैसी हैं? अंजलि निषाद जी, वेलकम। कैसी हो अंजलि जी? Good morning. अच्छा जी, मैं लाइव चालू है तब ना। तो मैं देखत है, जैसे लागत मार खड़ा कराएगा। यूपी आजमगढ़ से हैं। अच्छा भैया, क्या करते हैं अमर भैया? सुचिता इलाहाबाद जी, आप क्या करती हैं? Please comment. और आप लोग सेशन को प्लीज लाइक कर दीजिए दोस्तों, लाइव को लाइक कर दीजिए। देखा तो कमेंट किया सरकार। अंजलि निषाद जी, कैसे हो? अंजलि निषाद जी, गुड मॉर्निंग। कहाँ से हैं अंजलि जी आप? अच्छा, अच्छा, गाड़ी चलाते हैं भैया। और बताइए, परिवार में सब कैसे हैं? अमर जी, परिवार में सब कैसे हैं भैया? सुचिता जी, मेरा कुकिंग चैनल है। अच्छा, अच्छा, सुचिता जी, आप रात में 9 बजे हम लाइव आएंगे तो आप आ जाइएगा, ठीक है? आप रात में 9 बजे आइएगा, लाइव में आइएगा, हम आपका नाम चैनल का जरूर लेंगे, आपको सपोर्ट करेंगे। अनिल कुमार प्रजापति जी, भैया वेलकम, कैसे हो? अनिल जी, आप हमारी वीडियोज बहुत अच्छे तरीके से देखते हैं और कमेंट भी करते हैं। शुक्रिया अनिल भैया, गुड मॉर्निंग। एकदम बढ़िया है भैया, अपना बताओ। अमर भैया ठीक है। अमर भैया, और शादी वगैरह हो गई है? तू शादी के पूछा ना पूछत है। सुचिता इलाहाबाद किचन, ओके। सुचिता जी, लाइव में जरूर आइएगा और बताइए परिवार में सब कैसे हैं। अंजलि निषाद जी, वाईपी। अंजलि निषाद जी, इतना शॉर्टकट हम नहीं समझते। YP का मतलब प्लीज पूरा लिखें। सब ओके है। सब कुछ बाटे ठीक ठाक हो, ना कवनो परेशानी। जोन्हरी कट के धान पकल बा, बरसत बा खूब पानी। ऊख के खेत में बड़का कक्का काकी करे छोलाई, छोटका बबुआ गोलू संगे करतारे पढ़ाई। कि घरे आजा, कि घरे आजा परदेसी, खियाई तोहे गुड़ देसी। कि घरे आजा परदेसी, खियाई तोहे गुड़ देसी। छोटकी देवरानी हो बालम, भइल बा आंगनबाड़ी। पुष्टाहार के बेच के किनले बाटे एगो साड़ी। आशा होता लइकन खातिर ले ले अइहा कपड़ा, नाही त ए बबुआ के पापा होई खूबे लफड़ा। कि घरे आजा परदेसी, खियाइब तोहे गुड़ देसी। चुप रहा। कि घरे आजा चुप रहा, परदेसी, फुटहा बाजा बोलत है। खियाइब तोहे गुड़ देसी। का हो? भैया जी, मेरे वीडियो पे व्यू बहुत कम आता है। अच्छा, वीडियो पे व्यू कम आता है तो कुछ अलग कीजिए। जब तक आप कुछ अलग नहीं करेंगी, तब तक वीडियो पे अलग कीजिए और खुल के कीजिए। हाँ, सबसे बड़ी बात है, खुल के जो कीजिए, जो खुल के कर सकती हो। धड़क खोल। धड़क खोल के, हाँ। गाना, मतलब अगर सॉन्ग बनाती हैं, डांस करती हैं, ऐसा नहीं है कि हाथ ऐसे इधर उधर भागे, ऐसे खाली ऐसे ऐसे करो, तो ऐसा नहीं है ना। खुल जितनी शरीर में शक्ति है, पूरा जान लगा के करो। पूरा मेहनत से करो। एक रानी जौनपुरिया जी हैं, वो भी खुल के नहीं करती हैं। उनका भी वो कम जा रहा है। वही उनका भी कम जा रहा है। वैसे आप अगर लिपसिंग करती हो तो बढ़िया से कीजिए, अगर बहुत अच्छी है। वॉइस ओवर कर रही हैं, कुछ भी कर रही हैं, तो बढ़िया से तरीके से कीजिए, ठीक है? आपका चैनल जल्दी ही ग्रो होगा। और सपोर्ट तो हम लोग करेंगे। सपोर्ट तो हम लोग जरूर करेंगे। आप रात में लाइव हमारे जुड़िएगा। जौनपुर में हम मल्हनी से हैं भैया जी, अमर जी जौनपुर में मल्हनी से हैं। भाई जी, मेरे वीडियो पर बहुत कम आ रहा है। अच्छा, अच्छा। अभिषेक सिंह, भोर में आ गइला, आ गइला जा हो। हाँ हो, कभी कभी भोरवो में आ जाई तो देखा ये हमरे देखा यार। रोटी बनावत है हमरे मैडम जी। ब्रश मंजन के का आई जा। रोटी बनावत है, अभी लाइट कट जाई तो फिर दिक्कत हो जाई ना। बच्चा के टिफिन, एक ही मार छोट के देवर हन, पढ़े जात हैं। हाँ। अबहन चला जइहैं, कोचिंग जइहैं, फिर कोचिंग से कॉलेज जइहैं, आवत हैं शाम के 5 बजे। गुड मॉर्निंग भाभी भैया, गुड मॉर्निंग महेंद्र यादव जी, कहाँ से हैं आप? सुचिता इलाहाबाद किचन, मैं तो खाना किचन से है, मैं तो खाना किचन से है, मतलब? उन्हों बनवत हैं, चाहे किचन उचन से वीडियो बनत हैं। अच्छा। आपकी बात स्पष्ट नहीं समझ में आ रही कि प्लीज फिर से रिप्लाई कीजिए। सुचिता इलाहाबाद से, प्लीज रिप्लाई एट वंस। खेता सराय के बगल में। अच्छा, अच्छा, वो भैया खेता सराय में वो जो बंगाली की एक दुकान है, जो ऑपरेशन वगैरह करते हैं, क्या आप उन्हें जानते हैं? चादसी है, ऐसे कुछ दवा है करके, बहुत अच्छा ऑपरेशन करते हैं भाई। ऑपरेशन किसका करते हैं, किस चीज का, बताइए? बवासीर का। और? पाका का। और गिल्टी का। गिल्टी का। और किसका? वगैरह वगैरह सब। और किसका किए थे? मेरे भाई का। इससे आपको पता है कितने साल पहले? जी जी, जानते हैं, अमर सिंह भैया जानते हैं। तो भैया, हम उन्हीं के यहाँ कभी कभी आते हैं। आएंगे तो आपसे जरूर मिलेंगे और मैडम जी को साथ लाएंगे, ठीक है? का? रागनी सोनकर? रागनी सोनकर? का लिखे हैं? रागनी सोनकर। अभिषेक सिंह नागिन सोनकर के गांव के हैं। रागनी सोनकर के गांव के हैं। अच्छा, जानत हो ना रागनी सोनकर? अरे, जौन खेसारी लाल जी के ऊ पहिने आए रहन, जौन स्वागत कर रहन खेसारी लाल, उन्हीं गांव के। जानत है भैया रागनी सोनकर, रागनी सोनकर तो एकदम बहुत वायरल है इतनी देर। शिवू क्यों खाना बना रहे हैं? मेरे छोटे देवर हैं, जाते हैं कॉलेज, वो 7 बजे चले जाते हैं, बस से जाते हैं। कोचिंग भी करना पड़ता है। कोचिंग करते हैं, कोचिंग पढ़ के, कोचिंग करने के बाद क्लास लेते हैं, फिर क्लास लेने के बाद फिर शाम को कोचिंग करके 5 बजे आते हैं। इसीलिए हम सुबह खाना उनके लिए टिफिन बनाते हैं, साथ साथ उसी में सबका खाना तैयार हो जाता है। अच्छा सुचिता जी, आप अपने चैनल पर अच्छे अच्छे डिश बनाती हैं, पकवान बनावत हैं सुचिता। अच्छा, हम आई तोहार पकवान खाब जरूर। मटन वटन मत बनाऊ बस। कहाँ जात हो? जा जी, भाई, का रहा, बड़ा तो हम बनाई। छुटकी देवरानी हो बालम। आज का होई गए कि गाना गावा? भइल बांगन। निक गाय सुनाई देता खेता। जौन गाँव में सब गावत होका गाय दे। एंटरटेनमेंट। जौन सब गाँव में गावत गाना। नहीं, नहीं, हमरे गाँव। आवत तोहरे। नहीं। गाय सुना सर जी। का आड़े आड़े हमका सुनावत है, सबका सुनावत है। I don't know how to sing a song. सुना जाए तो जरा दे। पति पत्नी का नोक झोंक वाली वीडियोज आपको कैसी लगती हैं भैया लोग? आप प्लीज बताएं। देवरा। देवरा का मतलब का? लाला यादव, सरवन यादव, जानत हो? लाला जी कैसे हो? लाला जी के नाम से ईमेल आईडी है, सरवन नाम आपका है ना? Thank you so much, हमारे लाइव पे आप इतनी सुबह सुबह आए और हम लोग का मनोबल बढ़ाए कि भाई सुबह में हम लोग लाइव आएंगे तो कोई न कोई जरूर जुड़ेगा जी। और बहुत अच्छा लग रहा है, सब लोग सो रहे हैं, हम लोग काम कर रहे हैं, आप लोग से बात भी कर रहे हैं, बहुत अच्छा लग रहा है। इन्हें जबरदस्ती जगा के लेके आए हैं। You are blog का लिखे हैं? You are dog. मतलब? चलो भाई, जो भी बोल दो, आप हमारे घनिष्ठ मित्र हो, जो भी हो, अच्छे हो। अच्छा सोच समझ के बोले होंगे। हाँ, आपकी हो सकती है यही प्यारी सुबह सुबह की सरस्वती मैया का सबसे मुख्य शब्द होगा। हाँ, सो नहीं रहे हम, ड्राइवर हैं, रात को हमारी ड्यूटी रहती है। अच्छा लल्ला भैया, तो अच्छा, कौन सी गाड़ी चलाते पहले हैं? सुना पहले। हाँ। लाला जी बतावा, तू वहीं से आया, कहाँ से? ई रे कहें सरवन। तबे का पूछे थे, तू का तो जानत हो, तू का तो नहीं ना जानत। लाला तेकी जाने थे कि लाला हिये जलालपुर के। लाला जलालपुर साहब है क्या? अच्छा, प्रयागराज से हैं आप सुचिता जी। सुचिता जी, और पढ़ाई कहाँ तक हुई है आपकी? कुछ तो अपने बारे में बताओ। यूट्यूब के साथ साथ आप क्या करती हैं? अच्छा सुचिता जी, हमारी वीडियोज अच्छी है, thank you so much. लाला जी, आप कमेंट में बताइए, आप कहाँ से हैं, जलालपुर से या कहीं और से? रामपुर के बगल में जो जलालपुर है। लाला सरवन जी, आप कहाँ से हैं? प्लीज आप रिप्लाई जरूर करें फास्ट। हमारा घर कोयरी डीहा है। अच्छा। कोयरी डीहा तो जानी था। कोयरी डीहा तो हम लोग कल ही गए थे, अभी परसों गए थे शाम को। चलिए ठीक है, आप कोयरी डीहा आएंगे तो आपसे जरूर मिलेंगे, आप जरूर मिलिएगा, ठीक है? दूधनाथ 123 जी, सुबह से गुड मॉर्निंग भाई साहब, बड़कागांव। बहराइच जिला। अच्छा, अच्छा। सुबह का प्यार भरा गुड मॉर्निंग। कैसे हैं आप दूधनाथ जी? कहाँ से हैं, क्या करते हैं, कुछ तो बताएं। सरस्वती मैया आपका दिन बहुत खुशी खुश रखें। खुशी खुशी सरस्वती मैया का कृपा आप पे बनी रहे। बहराइच। काहे लाइकिया ना करत हत का भैया लोग? अच्छा, अच्छा लाला भैया। लेकिन इस समय हम मुंबई में हैं। अच्छा, तो मुंबई में आप क्या करते हैं? अच्छा, ड्राइवरी करते हैं मुंबई में लाला जी। लाला जी, तब फिर कोयरीडीहा कब आप आ रहे हैं? आइएगा तो हमें जरूर कमेंट कीजिएगा और हमारी वीडियोज को आप ऐसे ही लाइक, शेयर, सब्सक्राइब करते रहिए, ठीक? लाइक, शेयर करते रहिए। आपके सर कॉमेडी बहुत अच्छा है। गुड मॉर्निंग दीदी जी, भाई जी। विनोद सिंह भैया, आप कहाँ से हैं? क्या आप हमारे साथ पहली बार जुड़े हैं कि इससे पहले लाइव पे कभी आए हैं? प्लीज बताएं। जुड़े हैं। मैं बीए पास हैं। अच्छा, बीए पास हैं आप सुचिता जी। तो कौन सी यूनिवर्सिटी थी आपकी? गुड मॉर्निंग, आपका वीडियो बहुत ही अच्छा होता है, हम पूरा परिवार मिलकर देखते हैं। अच्छा, कविता विलेज लाइव जी भैया, जितने लोग अगर हैं तो कविता विलेज लाइव जी को भैया आप लोग प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब कीजिए। ये हमारे वीडियोज पे बहुत अच्छा अच्छा कमेंट करती हैं। Thank you so much Kavita ji, आप ऐसे हंसते मुस्कुराते रहिए और वीडियोज बनाते रहिए। विनोद सिंह, सुल्तानपुर से हूँ। अच्छा विनोद भैया, इतने सुबह उठ गए आप? हम लोग सोच रहे थे हम ही लोग उठे हैं। चलिए, बहुत अच्छी बात है कि जो आप हमारे लाइव में हमारे साथ जुड़े और अपने भावनाओं को हमारे साथ व्यक्त कर रहे हैं। और इतना सुबह अपने कीमती समय हम लोग को दे रहे हैं। हाँ, इतना कीमती समय आप हमारे प्रति दे रहे हैं। हमारी शादी जून में, आप हमारे शादी में आना। जरूर आएंगे लाला भैया, आप एकदम बिंदास रहिए। लाला भैया, आप बहुत दूर के नहीं हैं, आप कोयरीडीहा के हैं, हम जरूर आएंगे आपकी शादी में, बस बुलाइएगा। हमारे यहाँ से 15-20 किलोमीटर होगा मुश्किल से। बस बुलाइएगा, हम जरूर आएंगे। आप इनवाइट करिएगा, निमंत्रण दीजिएगा। निमंत्रण जरूर दीजिएगा, हम आएंगे, ठीक? सुचिता जी, रघुवर ब्लॉग, गुड मॉर्निंग। सुनीता जी, गुड मॉर्निंग, कैसी हो? Good morning, good morning. मैं अंबेडकर नगर से हैं भैया। अच्छा कविता जी, आप अंबेडकर नगर से हो, जो अयोध्या है, अंबेडकर नगर अयोध्या है ना? नहीं, अखंड नगर गोरेगांव। अंबेडकर नगर का एक नाम और कोई है न कविता, प्लीज, अगर हो। अंबेडकर नगर जिला है। हाँ, एक नाम उसका और है कोई, बताइए कविता जी, अंबेडकर नगर का दूसरा नाम क्या है? कानपुर से हैं, अच्छा, अच्छा। इतना बड़ा बड़ा नाम है। सुचिता जी। ये के है? हम एको गाँव ना। क्यूट विशु ऑफिशियल, क्यूट विशु ऑफिशियल जी, welcome. कैसी हो? क्यूट विशु ऑफिशियल बहुत बार हमारी लाइव पे आई है। बहुत अच्छा लगता है। बहुत अच्छा लगता है। आप इतनी सुबह हम लोग को लिए कीमती समय दे रही हैं। मिथिलेश कुमार, मैं मधेपुरा जिला से हूँ। मिथिलेश, आज 9 बजे रात को आप लाइव मिथिलेश भाई, ये यूपी में तो नहीं पड़ता होगा? मधेपुरा जिला यूपी में नहीं है, किस राज्य में है ये? मिथिलेश भैया, प्लीज बताइए किस राज्य में है और आप क्या करते हैं? गुड मॉर्निंग, ठीक है। अच्छा, cute official ji, thank you so much. Rani Kumari, नाइस। आप हमारे वीडियोज को इतना गौर से देखती हैं और कमेंट भी करती हैं, बहुत अच्छा लगता है। रानी कुमारी, रानी जी कैसी हो? रुक गए। वीडियो रुक गए। कितना वीडियो? हाँ, करे लगी। हैंग ना जान, चार्जिंग में लगाए के रहे। तभी तो। जब चार्जिंग लगाए के आए थे, लाइव रुक जाए थे। अरे यार, 1.5 घंटा जाए थे ना रुके, गरम हो गया। निकाल।